बड़ी ठंडी है। बड़ा ठंडी है। बड़ा आदत है। तबे अगिया बरल है। बरल है। सरवा कौड़ो के पाला मारे बाटे। बड़ी ठंडी बा, अरे बाप रे। जाड़ा में कत्तो जाए लायक ना ह, बड़ी ठंडी ह। ठंडी लगत है रे। सरवा आज तक कौनो कौड़ू ना बारे हैं। पीछे चल, इतना ठंडी लगत हो, हालन आगे। चला भाई आगे देखी कौनो कौड़ा बारे हैं। ओ, अरे मैया रे, हम तो मर जाब रे ठंडी में इतना। अरे यार, का महका था मुरई मती? बाग बजे, हम तो खाई काली मुरई पराठा। बस। हाँ। अरे लगत तू ही पा जाते। भाग सारे तू। यहाँ से निकल, पतली गली से। भगावत चल। बच्ची ना आई मलबो कर। हाँ चल, पतली गली से निकल। चल तिरछी नजरिया से निकल। हाँ? पतली गली तिरछी नजरिया से चल। चल निकल। जाड़ा लग खटिया सरकल। अरे, ये मन्नू चक्का। अरे चक्का। अरे मन्नू। अरे चक्का। मन्नू भैया पा लगी। अरे खुश रहा बेटा, खुश रहा। कैसे? अरे यार, यहाँ बिना तू टोपी लगाए आवत है यार। अरे मुझे टोपिया कहाँ निकाले, ठंडा लगा था। सही में? रात दिन आए, कोहनी लग गिरत था। तो तू ई और बस ये पहिरे है यार, अरे ठंडी में। अरे मर्दे, हाई का निकाल अपन, हमने बस कहाँ निकालत है? अरे ठंडी लगत रे। तो हमको ठंडी ना लगत का? आ चल जा दे के छोड़ दे लंबी चली। आओ तो घरे। अब दे सारे की। ठंडी लागत है। एक कौड़ा ले ले तुरते ही से। तू ले ले। बहुत ठंडा लागत बा। अई, उखी बैठल हमार कौड़ा बार के। चलो नहीं सगरी कौड़ा बारन दा, चल, चल। चल, चल। अरे वाह चचा, ठंडा लगल बहुत, तू कतरिया कैसे कौड़ा बने हो? कौड़ा रख। देखी तू सब कहाँ घूमत है? चचा, ठंडी लगत रहला। बारा, बारा, बारा तनी। यार, अगियो त ना हो। बड़ी ठंडी है। बड़ा ठंडी है। मैं मर्दब का पादत है। तबे अगिया बरल है। अब भाई देख, शरीर में गर्मी फेंकत है। इधर ये तब तक ना यार। देखा, हमरे गर्मी फेंक दे रही, स्कूल निकाला थी। अरे, पहिन मर दे रही थे। अब बस सीत मार दे ना, तो डॉक्टर के रोज के जाके 2-2000 रुपया देबा। बा मर्दवा, हम जानल है, हमार डॉक्टर रोज के कितना बिल बनावत रहे? 35,000 रोज के। हाँ, तो ऐसा ही करबा तो होबा करी। ये ऐसन ठंडी है ना कि रोज के 35,000 ले। कितना बुढ़वन के मारत है तो निपुर जात है। लगे बैठल रहा, नहीं तो ठंडिया मारी ना। चिमुरी जाइबा। चिमुर ना जाइबा, निपुर जाइबा। कितना गांव में बुढ़वा चिंगुर के चल गए, निपुर के। शमशान घाट। हाँ, ऐसे भैया लोगन आगी तर बैठत जा और खेते खेतारी जात बहुत बचाए के जा। समझ समझला? ठंडी में हम तोहार एको बात ना सुनब, जौन बतावत ही ओके सुना। ठंडी में पौआ, तू सब पौआ पीबा कि ठंडी में हम पौआ पियब? लियाल है पौआ? ना कहला कि चच्चा कहन चलत ही तो एक एक पौआ लेहे चली आए। चच्चा, तू 70 वाला हमने पिया ये सब। ए, ई का कुल चारी करे थी मर्दी? अदा, बड़का भगा दी का? बड़का खब्बा लेबे कि लैला मजनू? ए, लैला मजनू। मर्दवा नहीं तो। बता, 70 वाला चाहिए। ठंडी में इतना दिन हो गया, सारा मिले ना चाहता, ऐसे तो ठंडी लगा तो हम की। चच्चा, बताइए कि का? बहुत जने खेते में से आलू खन लेवल जाओ, दू चार मेड़ी। देखा बा, जेकर आलू भयल हो, वो अपने घरे से 2-2 किलो लियाबा, आलू के ही पार्टी होई। हम भयल ना भयल। पहले रुका, पौआ पीबा? कैसन कुर्मिना का था ना भयल? मर्दे सबके घरे तो आलू भयल हो ना? ए, चुप, ए, चच्चा तो भयल। ऐसन करा ना। अरे, अरे। ऐसन करा, एक कौड़ा से उठत तोरे सबके यहाँ रहले न रहले कौनो हमार बेनिफिट फायदा ना हो। ऐसन का तू सब जा, जा चच्चा, घरे। हम एक बात बताई, हमरे आलू भयल है। हाँ। तो चला ठीक, चला आओ केहू के आलू खन के। भाई, चोरी वाला काम हम ना करब। हमने करब। आलू खन के, तोहार पौआ जुगाड़ बता। आलू खन के दुकानी बेच दा, 70-80 रुपया जौन मिली, उनमें से हो जाई पौआ का जुगाड़। 12 कौड़वा यार बुताए दे, तू सब बैठ के 12 बैठल है बुतावा। हमें तापे बैठा रही थी। खाली तापा, न कौड़ा बीने के, न कुछ करे के, 12। दिमाग बताई तो पौआ का। हम पौआ ना पिए के तोहार सब कर भाई, हम खरीद के पी लेब। 70 वाला? कुल। 80 वाला? ए गागर, 12 तक, 12। पौआ, पौआ दुकनिया है ना? 12 हो। ऐसन करा ना, तू सब अपने अपने घरे जा, ना आलू लियावत है, ना कुछ करत है, ना पार्टी, ना कुछ। खाली हमार कौड़ा खत्म करत है यहाँ तू सब। चल ले, ए, खड़ा हो, खड़ा हो रे। बता दे। ए, उठ। ओके, वन, टू, थ्री। अरे, अरे, हमें काहे मार दे रे? चच्चा, एक पकड़ ला। हमके मार दे। भागा ना मराई बा। अरे, मैं कौड़ो तापत है ना, मैं मार के भगतो है।